मारत ही गारई मा। लाते मारत है बहिनी, लाते मारत है ई हमारे छगड़िया। अच्छा रहे वहाँ तिनची ज्यादा दूधवा गारी लिया बाई। बहिनी बनवइया रहे खीर, मुला ये गरही नाई दियत है नानी। गोड़ वोड़ा बांध देहे है, तब्भो नानी कूदत है, तब्भो। अरे का भा हो ललका जीजी, काहे खतरा गुस्सानी है? अरे दखिनहा बहिनी, हमार छगड़िया वैसे बाय नौटंकी बाज देखती है, दुधवे नाई गारे दियती बाय। जा हो ललका जीजी, एक लोटा तो गारी लेहे है जीजी, बउरा केतना गारबू? ए, आखिर छगड़ी हुए, भैंसी ना हुए कि पाँच बाल्टी दूध दे। एक लोटा दूध देहे बाय 1 किलो ले, तुहैं अबहीं कम बाय। हाँ बहिनी, तोहरे से बतावा, जब दुधवा गारी लेहे हैं और वही गारे जाती हैं, गारे जाती हैं, तो छगड़िया लाते ना मारे बहिनी। हाँ हो ललका जीजी, सही कहती है रे दखिनाही, तब भाई कही, एक लाते मारती बा। अच्छा चला, कौनो बाती ना, नया बना गारब। अरे दखिनाही, वजह हम एक गिलास गारी थी। हाँ, मुला आज खीर बनवइया रहे ना, यही के ताहे के हला एक लोटा गारी ली। अरे ललका जीजी, ये छगड़िया के दुधवा की ताई हमहू आए है जीजी। छगड़िया के दुधवा की ताई? अरे हाँ ललका जीजी, दे दिया तू दुई घूंट जीजी। का बताई, हमरे बूढ़ा का बड़ा जोर बुखार चढ़ा बाई जीजी। ए ललका जीजी, ए कौन बुखार कहती हो? वाईफाई? वाईफाई की टाईफाई कौन बुखार कहती? उहे हुए बड़ा जोर चढ़ा बाटे। डॉक्टरवा बताए बाई जीजी, छगड़ी के दूध पियावा दुई दुई घूंट रोज सुबेरे। तो जीजी उहे हम कहे जाई देखी ललका जीजी के बाई छगड़िया लगबो करत है, दुधवा दियत है, जाई ललका जीजी से मांगी लाई, दे दिया हो जीजी। अच्छा ठीक बा हो दखिनहा बहिनी, चला घरा चला, कटोरी वटोरी तो वही लागे दी। हाँ बहिनी, देखियो बहिनी, सुनियो, डॉक्टरवा बताए बा छगड़ी के दूध, मने बहिनी छगड़ी के दूध बहुत फायदा करत है। हाँ चल दखिनहा चल घरा का चलो, लेके आवती है दुधवा। हाँ जीजी, हाँ चला। अहे बहिनी, खीर उरी काव बनाई अबहीं? भिनौखा भिनौखा गेदहा रहे तो चला गवा यहाँ स्कूले, ओनहु ना खाए के पाई है। बहिनी खीर उरी अब्बे बनाउब संझा के, हाँ गेदहा रहे अइहैं ताकि ओनहु सब गरमे गरमे खाई। बहिनी चुराए है आलू, नईकी आलू बहिनी, हाँ बाजारी से लाए रहे हैं। आलू चुराए है बहिनी, चलती है बढ़िया आलू के कचालू बनाउब चटकोरे तीत तीत। हाँ, बहिनी, दुधवा गारी के लाए है छगड़िया के। बहिनी चलत है बढ़िया निच्छे दूध वाली चाह बनाउब गरमे गरम। हाँ बहिनी, गरमे गरम कचालू, गरमे गरम चाह। चलत है बहिनी बनाई के गांठब। हाँ ला पहले चटनिया पीस ली। हाँ बहिनी, पहले चटनिया पीस ली कचलुइया में डारे की ताई। हे ही कलिया धनिया लाई के धरे रहो, हरियर धनिया। देखी तो, हे देखा टोकरिया में तो धनिया में नाई ना, का होई गा दादा। हे यहू नाई ना, यहू कोनावा नाई ना दादा। हे भवानी के फूंका पड़े जाए बहिनी। हम कही थी का होई गा धनिया में, कलिया लइके आए रहे उखारी के, निरुहाइन के हमा से। अहे, यहू वसरवा पर नाई ना कि वसरवा पर धरे हुआ इसी तियाई की ताई। या भगवान, अब तो बड़ी जोर गुस्सा लागती बाय बहिनी। हे, ई तो उहे निहारी भय। नुअन नाई तो तियल नाई, तियल बाय तो धनिया नाई। हाँ, नहीं क्या। अच्छा, अच्छा, मुला अबहीं के याद आवा बहिनी। अरे हाँ बहिनी, कलिहा बनाए रहो निमोना का सब्जी। वही बहिनी हरियर धनियावा पीसी डराए रहे कुली। तब तो बहिनी कही का होई गे, हरियर धनियावा कैसे चुकी गए। बकाव करी बहिनी, बिना धनिया के चटनी के मजा ना आए कचलुइयो। हाँ बहिनी, बढ़िया हरियर धनिया, लहसुन, मिर्चा पीस के चटनी बनावे बहिनी, फिर कचालू बनावे बके, तब बढ़िया बहिनी मजेदार बनत है चटकुअरी। हाँ, मजा आवत है खाए बहिनी, वस नाई। अच्छा तो अब काव करी बहिनी, हे यही गोइड़वा बड़की जीजी बुए हैं धनिया, यहाँ तो जाई बहिनी वही मा से चार पेड़ उखारी लाई कल्ले मा। हाँ, नहीं तो बहिनी कचालू न बनाई, कचालू न खाई। आई मुला त बहिनी आलू चुरई ले है त कचालू बनाउब जरूर, कचालू खाब जरूर है। जात है बहिनी, ये नहीं मोटका जीजी के हमा से उखारी लाउब चार पेड़। कवन कही मोटकवा भाई भिनौखा भिनौखा खेतवा में गए होइहैं रखावे। यहाँ नहीं क्या। नून देबै, तेल देबै, दई दियब चटनिया, धनियवा नहीं दियबै हे छोटी ननदी, धनियवा नहीं दियबै हे छोटी ननदी। ओ सास देबै, ससुर देबै, दई दियब जेठानी। हाँ, सास देबै, ससुर देबै, दई दियब जेठानी। सजनवा नहीं देबै हे छोटी ननदी, सजनवा नहीं दियबै हे छोटी ननदी। अरे मोरी मैया, ए ललका जीजी कहाँ चली जाती हैं झोंके दादा? या बहिनी, हम तो जात रहे बड़की जीजी के हमा से दुई पेड़ धनिया उखारे। अब बहिनी, एनहु ललका जीजी वही वरिया झोंके यहाँ। का एनहु तो नाई हमरी की नाई जाती हैं चोरावे बड़की जीजी खेतवा मा से हरियर धनिया मा। हाँ? नून देबै, तेल देबै, दे देब चटनिया, धनिया नहीं देबै हे छोटी ननदी, धनिया नहीं दियबै हे छोटी ननदी। ललका जीजी, अरे ए ललका जीजी। अरे मोरी मैया रे मैया, ई तो जाना दखिनाही आई बोलती बाय हो बहिनी, हमका गोहरावती बाय। ललका जीजी, अरे ए ललका जीजी। का बा रे दखिनाही, तैं कहाँ बहिरियानी है? अरे ललका जिज्जी, उहे तो हम तुहसे पूछती है जिज्जी, तू कहाँ भिनौखे भिनौखे बहरी आई परी जिज्जी? अरे दखिनहा, कुछ ना, बस वैसे चली आयो घूमे टहरे। आ तै कहाँ जाती है दखिनही, तै कहाँ जाती है? अरे का बताई ललका जिज्जी, बुढ़ऊ हमार मड़हवा मा से मछरी मारि के लाया है, सेहरी, गिरई, टेंगना कुलिया है। जिज्जी, बुढ़ऊ नु कहे कि वही तउआ पे धई दियो, होई जाए सूखा, ऐसे बनाए दियो जिज्जी। तो बनायो तो जिज्जी मछरिया बढ़िया बनाए डरायो। मुला जिज्जी कहे लावा तिनची हरियर धनिया काटि के डारि दी, धनिया पतिया परि जा जिज्जी तो सवदवा बदलि जात है। तार का हरियर धनिया पतिया परि जात है तो सवदवा बढ़ि जात है बहिनी, कौनो भी चीजिया बनावे तो। हाँ तो जिज्जी उहे तो देखती है टोकरी में धनिया ना तो काव करी, हम कहे लावा जाई बड़की जिज्जी के खेतवा मा से हाली से नोचि लाई दुई बियड़ा। उहे आए जिज्जी जाती है बड़की जिज्जी खेतवा मा। ए मोरी ललका जिज्जी, बताइउ ना हो बड़की जिज्जी से। हाँ, नाही तो बड़की जिज्जी मान के गारी दइहैं दादा। बताइउ ना हो ललका जिज्जी, बताइउ ना। अरे भक्ति दखिनहा बहिनी, हम काहे का बताउब? कौन हमें गर्जी परी बाई मारी? आई हाँ बहिनी, कौन कही मारी बड़की जिज्जी बड़ी साव हई। उनहु तो सबके खेते मा कहीं नोचत घसवटत चला करत ही। हो ललका जिज्जी, बतिया तो तहार ठीक बा जिज्जी। मुला मटकऊ आपन धन बहुत चीन्हत ही जाने जिज्जी। हाय चला हुए छोड़ा, हमहू ये धनिया वै लिया आई मटकऊ के खेतवा मा से जाने दखिनही। फुरा हो ललका जिज्जी, अने तोहू जिज्जी के में से धनिया उखारे आया हा? अरे का बताई रे दखिनही, चार ठो आलू चुराए रहे तो कहा लावा इहै भूज ली, एक बढ़िया कचालू बनाइ के खाई ली। तो देखियो हरियर धनिया में ना रही, तो हाँ, तो हम कहा जाई जिज्जी के में से उखाड़ लाई दुई पेड़ हाली से, चटनिया पीस के कचलैया बनावे तो बढ़िया मजेदार बनत है। हाँ ललका जिज्जी, हाँ। अच्छा चल दखिनही, चल तब चल, हाली से उखाड़ लिया जा जिज्जी के में से धनिया मा, हाँ। अबहीं मोटका जिज्जी घरही न होइहैं। हाँ जिज्जी, हाँ। अरे देखती है रे दखिनही, कैसा बढ़िया धनिया वा गछानी बाय बड़की जिज्जी के हमा। हाँ ललका जिज्जी, जानती हूँ ना। अरे जिज्जी, मंडी पहुँचावत ही, मंडी बड़की जिज्जी धनिया वा। आई हाँ, इतना ढेर के बुआई है तो मंडी पहुँचाउबै करी है। और का ललका जिज्जी, बड़की जिज्जी खूब पैसा कमाती हैं, जान लिया जिज्जी। इतनी ढेर के धनिया बुआई देहे हैं। हाँ ललका जिज्जी, मटरियो बुआई है, मटरियो 4-5 बीघा। मुला जिज्जी अबहीं तैयारी नाई ना। अरे बहिनी, करे का चाही, चाही जवन टहली करा, मेहनतिया कुली में बाय, हाँ। ऐसे बड़की जिज्जी दिना भर जुटी तो रहत ही, लागी तो रहत ही यही खेतवई में। हाँ हो ललका जिज्जी, सही कहती है। चार पैसा कमाए का बा मनई का त मेहनत करहिन का परे। अच्छा हे दखिनही हे, बकतही ना करो, धनिया मा बढ़िया बाटे, उखाड़ लिया तिनची अलहौले। धई दियावा जाए आपन फ्रिजिया मा, चले दुई चार रोज ले, हाँ। हाँ बहिनी, कहाँ रोज रोज मौका मिले धनिया चोराई के उखाड़े का। हाँ जिज्जी, हाँ सही कहती है जिज्जी। इतना तो उखाड़ा गवा बा जिज्जी, लावा तिनची तिनची और उखाड़ लिया जाए जिज्जी, हाँ। ताकि धई देवा जाए और फ्रिजवा मा दुई चार दिन ले चले। अरे दखिनहा बहिनी, कवन गौनई गावतिया हो? तिनची जोर से गावा, हमहू सुनी। अरे ललका जिज्जी, जवन इहे गनवा चला बा जिज्जी, नौका वाला। कवन गनवा रे दखिनही? राजा जी के दिलवा टूट जाई? या नाही ललका जिज्जी, उ तो पुरान होइ गवा जिज्जी। अरे जिज्जी, हे ई गनवा कैसे बा जिज्जी? हमें ध्यान ना आवत बाय। हम कोची कोची खाइब चटनिया हे जान। कैसे बा जिज्जी? तिनची तिनची सुने रहो जिज्जी, तो उहे सुने है, उहे गावत है जिज्जी, गनवा ना आवत हमें। जाओ दखिनहा बहिनी, ई वाली गौनैया तो हमहू बड़ी नीक लागत है। अरे हे ललका जिज्जी, तुहैं आवत है हो जिज्जी? ए जिज्जी, हे सुनाई देती हो जिज्जी, हमहू को बड़ा मजा आवत है जिज्जी, ई वाली गौनैया सुनाई मा। सुनाई दियो जिज्जी, तुहैं आवत है तो। अच्छा ठीक बा, सुनावत है, मुला धीरे धीरे गाउब, हाँ, जोर से ना गाउब, नाहीं तो कहूँ मोटका जिज्जी आई गई तो। हाँ, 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 ललका जिज्जी, हाँ, धीरे धीरे गावा जिज्जी, धीरे धीरे। जातारी हम परदेस में कमाए, सुनाए प्यारिया हो। जाइके न परे बाजार से लियावे तर तरकरिया हो। त बोला काका कर दी रोपनिया या जान, त बोला काका कर दी रोपनिया या जान। त बोला काका कर दी रोपनिया या जान। 3 कट्ठा घंटा यौ, 4 कट्ठा भंटा यौ, 1 कट्ठा बो दीहा धनिया या जान। हम कुच कुच खाइब चटनिया या जान। ए ललका जिज्जी, गलत गलत गावत यह का हो जिज्जी? घंटा का आवा जिज्जी, घंटा केउ बोवत है? अरे दखिनहा बहिनी, जवन आवे तवन गावे, जानियो? हैं, तजिया बैठावे से मतलब बाय और का? अरे फुरा हो ललका जिज्जी, राम देर काटी है जिज्जी, उहे हमहू जाए जानी पाई थी जिज्जी। का कहत है, बंडा कहत है कि भंटा कहत है कि घंटा कहत है, का कहत है जिज्जी, उहे हमहू नाहीं समझ पाई थी गनवा मा। अरे अरे तो दखिनहा उहे तो कहती है तजिया बैठाई के गावे। हाँ, चाहे जवन गावती हुए। हाँ बहिनी, 3 कट्ठा भंटा या 4 कट्ठा घंटा या 2 कट्ठा बो दिहा धनिया या जान, हम कुचि कुचि खाइब चटनिया या जान, हम कुचि कुचि खाइब चटनिया या जान, हम कुचि कुचि खाइब चटनिया या जान। हाँ, रहा नानी, रहा दुनो जनी, रहि जा। दुनो जनी का अब्बे हम चटनी खवाई थी कूची कूची।